देखत हा, फुलो उलो, बैगनवो उगनवो, ना सब नोच डाला थी, ने कहीं ऐसे तैसे में है, गुस्सा लगवावत रहा थी। ए, कवन फोन लगाए देहेस इतनी टाइम की? हाँ, तो हमार दमदवा या का फोन लगाए देहेस इतनी टाइम? हेलो। हाँ, बाबू पालागी। हाँ, हाँ, खुश रहा, खुश रहा। और का हाल बा? और हमार हाल ठीक है। ठीक है? हाँ, हाँ, ठीक है। का भा, कैसे याद किहा? अरे, ठीक है, हम कहा कहीं? हाँ। हमार छोटका भैया जाए ना? हाँ, हाँ, जाए तो? मेहररुआ हमारे विदा कइ द्या, तोहरे घरे जाए, विदा कइ द्या तनी। काहे, तू ना अउबा का? नहीं बाबू, तने हम जाते ही कुछ सामान लेके आए। हाँ। हाँ, तनी जा अपने हियाँ दिल्ली जाबे ना घूमे टहरे। हाँ, हाँ, दिल्ली जाता है। हाँ, दिल्ली जाबे तो मेन बात का है, अब देखा धान कटवाई चालू हो गया बाबू। हाँ। अब घर के बा नहीं। हाँ, हाँ। अब देखा बड़की भौजी यहाँ अकेले बेचारो का का कराई। हाँ, का का करे? अरे जौन कर पावत होई तौन कइ ले ना। अरे तो बाबू बियाहवा हमरे से करे है ना अपने बिटिया के। अरे तो बियाहवा करे ही, कहाँ हम मना करे ही तोहरे साथे अपन बिटिया ना बियहे? का आवत बा? आवाजिए ना आवत बा। हेलो, हेलो, काहे बोलत ना यहाँ यार? हाँ, बोलत ही, कहत ही। हाँ। मेहररुआ के हमरे विदा कर दे बाबू। अरे ठीक है, उ जौन है छोटकऊ यही कहूँ गिरावे बाहर आवे ना। नहीं, नहीं, साइकिल चला लेथिन। साइकिल चला लेथिन, हमका बड़ी डर लागत है। कहूँ ले जाए गिरावे, बाहर आवे, गोड़ हाथ तोड़े। चला ठीक है, ठीक है, रखा फिर। हाँ, पालागी। खुश रहा। जुमली, ए जुमली! काहे बाबू बुजली बुजली बोलावत है? हमार नाम जूली हवे, जूली। अरे हियाँ बोलावत ही तोका, तै वहीं डलवा पे लटकी यही। एक अखरे में सुनात नहीं का तोका? एक अखरे में सुनाई ना दे तोका? हम जब बोलावा कहीं तुरंत दौड़त की आवा कर। जूझे जूझे चलत के जना गोड़े हाथे में जोरे नाहीं ना। का करी, कपड़ा टारे गए रहे ना। कपड़ा टारे गई रहे। मेहमान फोन लगाए रहे तोका घरे जाए का है, तो तैयार हो जा। का करी, मेहमान फोन लगाए रहे तो? ऐसे कोनो मतलब ही नहीं ना। हे भगवान, हम का करी? का है? चिल्लात बाटे? हम चिल्लात ही, तै चिल्लात ही। हमार बतिया काहे तै सुनते ना गौर से? का भवा? अरे भवा कुछ ना है, मेहमान फोन लगाए रहे ने पगलऊ। हाँ। तू जा, चली जा अपने घरे। बाबू हो, हम जाबो ना, हमका वहाँ अच्छा नहीं लागत। काहे नहीं अच्छा लागत है तोका? हम नहीं रहबे। हियाँ तै का करबे रह के? जा तै अपन घर दुआर सवार, गोहूँ जौन है तैयार होइ गवा, धान वान काटे के बाटे। तो पगलऊ तू काम करे के डर के मारी अपने घरे न जाबू? हाँ? हमारे इतना सुघर के दमाद मिला बाटे, या तू कहत या कि काम करवाई ही? अरे जहाँ रहबू, हियों काम करे के पड़े, हुओं काम करे के पड़े। ऐसे बढ़िया तू जा अपन घर दुआर सवार, हियाँ कई दिन तोहार जिंदगी पार होए। बाबू हो, हम जाबो ना हुअन, तोका हियाँ के बनाए खियाए? अरे पगलऊ, हमार बनवे खियावे के टेंशन तू छोड़ा, हमार ते बीत बिताए गई जौन बीते के रहन। अब तोहार भाई समय बा, बनाए ला, समझू? नाय बाबू, हम ना जाबे, हमका अच्छा नाय लागत हुआँ, एको पैसा ना अच्छा लागत, हमका यहीं अच्छा लागत है और हम ही रहबे। अरे पगली, हियाँ सब जौन है अपने घरे जवासा रहथिन, आ तू कहती हम यहाँ से जाबे ना करब। हम ना जाब बाबू। त जब तोका ना जाए के रहन त पहले न कह देते हम बियाह हुआ ना करब। हेलो। हेलो। हाँ सुग्गू, कहाँ है? अही अपने घरे। आवा न मिले। कहाँ? पिछोरवा हमरे घर के बगियो में। तोरे घरे बगियो में? हाँ। है बैरिया वाले में? हाँ, बैरिया वाले में। अरे, के देख जात का होई? केहू ना देखे ना, बाबू हमके जाए खातिर ससुर कहाँ? बोलत बाटेन। कहाँ जाए खातिर? ससुरे। जाबू का? ना, हमार जाए के मन ना करता तोके छोड़ के। अरे वाह, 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 क्या बात है, क्या बात है। बाबू, तोके हम छोड़ के कहूँ जा सकी थी? नाहीं पगलो, तू हमका छोड़ जाबू तो हम मार डाउब। आवा ना मिली। आवत है यहाँ। ठीक बा। हाँ, हम बहुत बेसब्री से इंतजार सबर कर, बस जानत हा, 5 मिनट के अंदर आवत है। ठीक बा। इतना टाइम हो गया, अभी आया नहीं मिलने हमसे मेरा बाबू। अरे, और? ठीक बा। का भा? कुछ ना। तौली का? हाँ, बहुत गर्मी लागत रहा ना। अच्छा, कहत ही। हाँ। अगर तू चली जाबू, तो हम कैसे रहब? बाबू, हमरो मन न लागी ना हुअन। तू हमरे खातिर मिले अउबा हमरे घरे? अरे पागल, तोरे खातिर निरमा बेचे आउब। सच्ची में? और का? और सुन, सुन, सुन। अचार बेचे आउब, सिरका बेचे आउब। सच्ची में? और का? ठीक बा। अब कपड़ा लेके आउब तोरे हियाँ। और का? अब जब तेरे पास पैसा ना रहे ना, तब तू कह दू कि हमरे सहेली के भाई हैं, वो कपड़ा बेचत थी, डिस्काउंट देता है, डिस्काउंट। हाँ। तब कैसे बोलाऊ है? हमके बाबू ससुरारी भेजत हैं। हाँ। हमके एक बार मिल ले, नहीं तो फिर कैसे मिलबे? हाँ, बहुत याद आई तो। अरे पागल, हमरे खातिर कितना सोचत है ना। और का, तू हमरे खातिर सोचत है तो हम तोरे खातिर ना सोची? हाँ, भाई हम सोचे देखा, जात हईन अपने घरे, हमको फोन लगाई के बुलावत है। तो चली? चल, चला, चला, चला। चला, चला, सब घूम चला, आवा। हाँ, चला। एक तो ई छिनार साइकिल मुचुर, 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 मुचुर छिनार लगाए बे। सब यहाँ आजकल बेटहना गाड़ी घोड़ा लेके टहरत है छिनारी, हमका साइकिल मुंसर भाई वो कुचुर मुचुर का। का यार, पहले थी दुकनिया ना आए रही, ये कब आई ये दुकनिया? तनी उतर के देखी तो बताई। ए भैया। बोला भैया, का बात है? कहत ही भैया, हमका घेर्राऊ खिया जाए के बा। घेर्राऊ खिया जाए के है? हाँ। घेर्राऊ खिया एक काम करा। हाँ भैया। ऐसे सीधा जा। ऐसे? ऐसे, हाँ, ऐसे सीधा जा। हाँ, हाँ। बाएं मुड़ जा। हाँ भैया। फिर आगे जा, फिर बाएं मुड़ जा। हाँ भैया। फिर ओकरे बाद दहिने मुड़ जाए तो वहीं आगे घेर्राऊ घर है ना है। चला भैया बताए हैं, जैसे जैसे वैसे वैसे जा, हम तो पहुँचिन जा। No, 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 no. कुर्सी लगा के बैठ, पा लागे। पा लागे। लगा नाहीं का बुढ़ऊ? अरे का बताई यार। ज्यादा नहीं लगा? कैसे अपने माई पेटवा में रहा चुलबुला चला था, हमरे समझ में नहीं आवा। का यार बाबू, मजाक करत हा फिर तू, हाँ? मजाक का करता हा? एमे कुकुरो पकड़त, का करी? चुतरे पर के बकला में निकाल दे हा। ऐसे चलावा, चलावा, साइकिल लिया है। एमे भी कोई बनवाई नहीं सकता छिनारी के। वो दुकनिया बंद करे रहा मिस्त्री, बत कहाँ से बनवाई है? अच्छा, चला, छोड़ा दुनियादारी, आवा बैठा। साइकिलिया रहा दी ऐसे। खड़ी कइ दऊँ, खड़ी कइ। कहाँ पहले कहा था का हियाँ सोच कइ दे, बतावा था। तू बाबू धीरे से छुओबे भैया तनी की बतावा था। वो जना जानबूझ छुआ, जब ब्रेक ना लगत का करी अब हम? तू आगे हियाँ का घमोम का करी बैठा रहे? उतनी दूर से चला आए होबा, थका मानत होबा। हाँ। तो इधर छावा बा, पिछवा बैठे चाहे अगवा तू बैठा है। अरे तो हमें का मालूम तू वहीं ऐसे पेल देबा, हम उलट जाब। नहीं बाबू, जान के ना पेले, तू हूँ एकदम वही बात करत बाबू। अच्छा छोड़ा दुनियादारी, पानी वानी पीबा मेहमान? नहीं, नहीं, नहीं बाबू, हम पानी वानी ना पियब। हमरे भौजी के विदा करा, भौजी के हम लिया के जाए, हम रास्ता में पी पिया ले। तो का इतना टनटना जाता है यार, इतनी दूर से आई, यहाँ वहाँ पानी वानी ना पूछब तो जाबा तो घर वाले से बताऊंगा कि जो ना है हमका पानी ना पूछे। काहे बताऊ, काहे बताऊ भाई, बतावत था। तब फिर काहे कहत हम पानी न पीबे? अब तो ईमान गोर्राई जाता। तोहरे तो आन्हर चापे बाटे, लइया कुर्सी में भिड़ाइ देहा। बाबू काहे बैठाए है यार, समय ना है, घाम होत बा, धान लटकत चला जात बा हमार, धान काटे के बा। अब भैया मेरे रोज बतावा दुआर बाहर आता है। अच्छा ये बताओ बाबू, अब भाई तोहरे अगर बेटवा हो, अगर तोहरे पतोह अगर भाई नैहरे रहा, तोहार बेटवा रोज रोज दुआर बटोरत, अच्छा लागत होगा ना? अच्छा लागत ना बाबू? अरे तो हमका देश भरे कमाला जिंदगी ना बा, हमका हियाँ बैठा है का बेवकूफ है? तैयार भई बाटे। बेटे आओ जल्दी, तैयार भई। जल्दी बोलावा, हम पवारा ना सुनावत है, ठीक बा? घाम पे अबे आओ तो मुड़े बतावत आ तू। अरे तो का हुआ जाए, हुआ पूरा लड़ी ढकेले का पूरा थाम ले। वही भरोसे आहा। धनवा उनवा काट ले का, ऐसे बोलत हमार फूल के? का हम काट ले है ही? धान उन कट सोचे रहे कटा पिटाई ले, तो हमार बिटिया जाए, तो पहले टनका दे जाबा तू से, तो कसे के हो? और हियाँ कटाई। अपने माई कह दाऊ, दुइ चार ठी पैदा कर ले। अब बाबू तू खराबे बोलत हा, जान ला। खराबे का? हाँ। जवान है, जानत हा हम अकेला आदमी, बुढ़ापा आदमी, हम अकेले कैसे फटफटाब? मतलब नैहरे धान कटवावत रहा, कटवावे के रहा तो ओकत काहे अपन बिटिया कीन हुआ तू? काहे बियाह करा तू बिटिया के अपने? धान ये कटवावत हा नैहरे में बैठा है, क्यों ससुरे में धान सड़ गया है, एका नहीं देखा था। अरे थे एक नेवसवा के ले, तो हईं से ले बा। अरे तो नेवसवा लेबे करा, पहले अपन देखी, तोहार देखी हम। हाँ बाबू। आई गो बिटिया, तैयार हो जाओ। हाँ बाबू। चली, चली भौजी। जा। लिया के जावे करब, का करबा? ए बाबू, काहे रोवत हा तू? जा, जा देखो, बदमाशी जिन करू, लफड़ा जिन करू, ठीक ठाक से रहो। हमार जाए के मन ना करत है बाबू, तू जबरदस्ती हमका भेजत बाटे। अरे बदमाशी न करा, ऊ जिन करा, कौनो स्कूल में लिया के जात है का? अपने ससुरे जात क्या? जा, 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 जा। अरे मोरे बाबू। तेरा का कर लो? इतना दुनिया रीति रिवाज है भैया। कैसे बनउबा खाबा बाबू? दे बाबा, दे बाबा। बाबू, टाइम से बनाई लियो, खाई लियो, ठीक बा? हम बनाई खाई ले। तू जिन रोवा। जा, चला। चुप रह, चुप रह, जा बेटी। जिन रोवा, जिन रोवा, अब हमार करेजा फाटत बाटे। बाबू, हमरा छतवा फाटत। चल। ठीक बा बाबू, अपन ख्याल रखो। हाँ, अपन ख्याल रखो। हम उधर चला ना, फिर से मार जाए भाई, जान का नहीं कर। तू तो अच्छा पे मेरे लगा ही आज ससुर के नाते। अच्छा भाई, पिछवा ना, पिछवा लग ना जाता। चला, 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 चला। बैठो, बैठो। अरे बाबू, जाए दे। अरे बाबू। ठीक है, ठीक है। बैठ जा। बैठ भौजी, बैठ, बैठ। बैठ जा। ठीक बा, बैठ जा, बैठ जा। बैठ भौजी, बैठ। अरे मोरी माई। रुक जा, रुक जा। ए भौजी तो काफी पहले से मोटा आई गई है रे। हम ना कम बा, चला हुआँ भाई भराई लेबा। एका किराया जी ना रात से लग जा रहा, मेरा बिटिया के बता देते ही। जैसे तोहार बिटिया वैसे हमार भौजाई। हाँ, तो हाँ यार बाबू, तू भाई बोली बोलत है। जा। ठीक बा बाबू, अच्छे से रहो। ए भौजी, ए भौजी। काहे चोकरत बा? चोकरत ना, ई भौजी के पेट पिरात बा। काहे? पता नहीं का। का हो भाई, वो काल है यहाँ, तब से उनका पेट पिराए लगा संझाई। अब हमका का मालूम, कहरत बा, "आई बाबू, आई बाबू, आई माई" कर दो। करी कोरावत ओरावत नहीं है। का रे भौजी, तहूँ ई बात, गाय गोरैया के का कोरा है? अरे कलुटाऊ, तू का जाना नैहरे जाए कितना की रही। कलुटाऊ जी हमार बुराई का करे? काहे कलुटा कहते? अरे तोका दुलार से कही थी, हमार देवर है, हम ना कहत के कही। कनई चोपे हैं अपना। चला देखी तनी। हाँ, चल तू देखी ना। कहाँ बाटे? वो गरम बाटे। तै कहाँ चला जाता पड़वा सा? जा, जाता ही हम देखब ओकर पिरात मीजत दबाऊ हम कि तू। अच्छा देख ले, देख ले, देख। का बा रे छोटकी? ई भौजैया हमार कथरी बहुत सीरियस जान। जब देखी तब एका कथरी। ए बबिया, कहा था ये ओकर पेटवा यही पेड़ुआ लगे, इसे उछाड़ा में गोल लग जा सा तू। का गोल लग गया? सही सही बताओ साफ साफ। एक ही जगह से गोलियान में गोल गोल। हम कहा था ना होई तो डॉक्टर बुलाई देते। सही? तब हमरे बस के नाइन भैया, मार फेंकारा चिल्लात बाटे यू। ज्यादा सीरियस बा? अब भगवान जाने ओकर अच्छो गोलिये ना, अखियों के पलटी जात बाटे, पेटवा एकदम फूले आवा। अब भाई हम बोला के लिया आवत है यहाँ, तो देखे रहो ओकर। बढ़िया डॉक्टर लेके बंगलिया लिया आया है। का? बंगलिया के। हम लिया है, का बात है? ऐसा पौना तहाँ जना, का जानी का भगवान जाने कौन गुल खिलाए के आए, हमका त अजीबे गरीब जनात बाटे, का तो पेट ओट नाई भर के लई आए गगरी। हम जाने अगर ऐसा कौनो बात होई त हमार त नाक निकुरा कट जाई गाँव देश में। ए भौजी, ए भौजी, आई गए डॉक्टर। आइए। का भा भैया? का भा? अरे हमारे नाई बाबा डॉक्टर, हमका का टोवट्टा होता? बोला जी, बोला जी, बोला जी, का भा बा? इनका का ना बोली, हम ना आई हो। एक आई भौजी के भा बा। अच्छा, छोटकी भाई पे अरे, छोटकी आई, आई ठस बर रही ब्याह में का ताड़ा तहाँ। चला, चले, चले, लिए, लिए, कहाँ बा? देखी अंदर आहे, ओलरी बाटे। लिया के आवत है, ई रहा बहरे। अंदर में चली? नहीं, का करे तू अंदर जाबा, बहरे देख। डॉक्टर साहब, बैठ, बैठ, बैठ। काहे पे हड़बड़ाए हम कभी? अरे, हमरे बाबूजी हड़बड़ाए बा, कहारत गो मराई माई करत बाबू। अच्छा, आओ, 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 आओ। कहाँ? चल, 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 तोका डॉक्टर से दिखाई, अब तो आराम हो जाई। हाँ, डॉक्टर बोलाए है। चले हुआँ कमरा में। अरे, कोनो खटिया पे ले चल, तू हियाँ कहाँ लेके आवत है? अरे, बिटिया पता यहाँ ही रही का? आवे है। आओ, आओ। पिरात बा, रच्चो टेंशन ना ले, सब ठीक होई। चल, रच्चो टेंशन ना ले, सब ठीक हो जाई। ओला, हे डॉक्टर आए हैं बढ़िया से, टांग फैला। अरे फैला ऊ बहिनी, तू ते और हमारे जिया कलेश करे। का पिरात बा? आई हमार पेटवा में नसिया फाटा जात बाटे। अरे राम। फाटा जात बा? तू कहाँ घुसरी जात क्या रे राम? अरे हमारे देवरानी पेट पिरात बा, हम जाई ने। अच्छा, रुकी। देखा तन तनी। हला, एक मुहिम ले। हाँ। अरे तू ले, अरे, ले। कहाँ के पागल खान दे, छोड़। अरे तो मोहन में ले के कहा है? अरे तोर पिरात भी ओकर पिरात बा। एकदम बैली बा भौजी हमार। आ कुछ होई तो ना भैया। का होए? ले, ले मोहन छोटकी पकड़ता। मोबाइल। डाले रहो अबे तनी देर, हाथ हटाओ, जीभी तरे दबाए रहो ने। कलल। कलल। ई का हुआ हुआ? बलल। आय? ओ। हाँ। हाँ? ई कौन म्यूजिक सुनावता? कलल बलल, आय, पाय? हाँ। हाँ। अरे डॉक्टर, ई का करता है जना फोने में बतियात हुआ? बस, बस, बस। का बा डॉक्टर, का भैया, बा? सुइया, सुई निकाल, सुई निकाल। ए भैया, सुइया। सुइया तो सुइया लगी का हो या बा, डॉक्टर? या बा, या बा। अरे बाप रे बाप, ई तो भैंसा सुई लागत बा हो। हाँ? ई कहाँ लागी? ए भौजी। ई एक्कई डोज देब ना, त अरे हमार छोटकी त एक्कई सुकइया मर जाई, चोक दे बताऊं। नहीं, छोटकी देख। अरे बाप रे, ई का हवाई? अरे त हमका लागत बा भैंसा गोरू के सुई आई। अरे ई तोहरे ना लागे, तोहरे ना लागे। हाँ। एका हम सोचे बहुत जाम भई बा का, एमे एकरे सुई ना लागे, काहे डरा ओलर जी, ओलर जी, ओलर जी, भौजी, ओलर जी। अच्छा, देखावा त है अपन का का लेहे यहाँ। रुकी रहा। एका फार के, एका फार लिहू। हाँ। एकरे पेटे में ऐसे, ऐसे सोहराय दिहू। तब का होई ओसी? आप जानती हैं? हाँ। बहुत अच्छी बात है। का? बहुत खुशी की बात है। कौन खुशी? बताई? बतावे। तई बड़की माई बन गए। अरे बाप हो बाप, तू करावे लागू बहिनी, हम त जनता ही नाहीं रहे नैहरे जाए की गुल खिलावत जा। एकर भतार भैया बम्बई गवा बा, इह भाई कैसे लड़कोर हम नाहीं जानत है, हम त भाई नाहीं करावत ही, ई कैसे करावे लाग? हमार त साल डेढ़ साल बियाह भवे का छवे महीना भवा, ए। तब से करावे लगी ने, केकर लेहे आ रे? ई तोर भौजी केरे की है का? केरे खाइए बतिया बताऊ बे रे। तू तो ना बोला मुँह चोदहू। अब फिर देखा, हम भौजी मार मूड खराब होत बा, समझू ना? काहे मूड खराब होत? ई केकर लइके आई बाटा ई? ओकर पेट पिरात, ओकर सुनावत क्या तू कब से? ए भैया हे, हमार फीस दे हम चाही। पेट पिरात हो त दवाई देता न त टोल टाक बतावत हम कोरावत बिया। कोरावत बा? अरे, या थर्मामीटरवा डाए रहे ना, ये उलुलु पुलुलु करत रहा जवान। ये उलुलु। एका त हमहू डाले रहे, हमका नहीं बताई देस कि हमरे लड़किया है। अरे तो तोरे कहाँ ये चालू करे रहे? देखा तनी हमरे वही। फिसिया हमार त तू एक में पगला, पगला के यहाँ का पूरा? फिसिया नाहीं भैया, हमार त मारे से नाक कटवाई, धई दे डंडा, इनका फीस देवाई हम। के का? तू खबर देता, हम ये माई बने वाली है। डंडा देता। के का? हमका का ठेलत क्या? इनका भगाई हम हियां से। ए, फिर अब तक जा अपने घरे, हियां ना रहबे। के? तो भतार आई थी, लिया के आई। हटबा। काहे भगावत ये? भागा हियां से। का हो? अरे देबू कि ना तू फिसिया? अब भाई फीस ना, तार कीस निकाल देबे। भागा हियां से तुरंत। निकला। का निकली? अरे जा हियां से। आ यहाँ फीस ले हो, बिना बात के ना कौनो भतार, ना कौनो गदेला, ए कोरावे लगिन, ए आज बतावत है हो लड़कियोर होई गइन। हम बड़की माई बन गए, अपने लड़किया के तो माई बनबे न भय कब हम उनकरे लड़किया के माई बन जाब। चली जाओ सबेरे अपन बाप बोलाए के। काहे? ना बोला दे तेरे बाबा की हजामत बराई थी। काहे? एक कप तो रोटी खाए न देब हियां चैन से, जब तक तोका जान न ले, पानी न कैले, दूध के अरे दूध चुप रह बे। काहे डॉक्टरवा भगाई दी? अब वहीं तू न बोले, तोरे इतना यारी। का हमारा? इहे गदेलवा। अरे मोरी माई रे माई। लगत रहा त लुबुर लुबुर भौजी, भौजी, छोटकी भौजी, छोटकी भौजी। ए भौजी, का कहत रही? हम नहीं जानित कुछ। अगर ये ऐसे नाक निकुरा चना चबवावत रही, त हम ना रहब। अगर बाप के बोला सबेरे दूध के दूध, पानी पानी होई, ना त हम एक मिनट हियां ना रह सकत। का रे भौजी, ते ललकोर होई गे? कौन दर्द तोरे हो? बात बा, हमरे समझ में नहीं आवत बा। दीदी, पता नहीं का बात बाटी। अरे वाह भाई, इतना सीता सती बनत या तू, तो हम जानता ही ना रे बहिनी। हाँ दीदी, का कहा दिया इनका पता ही नहीं ने। तू कोरावत या हम माई बन गई या, पेट भर ले है गगरा तो पता ही नहीं बा। हाँ वाह भैया, हम तो जानता ही ना रे कि बड़ी चलते पूजे किया हूँ। ए भौजी, ते माई बोला एकर बाप, बोला, बोला एकर बाप का बोला, बस हम कुछ नहीं जानी। ए भौजी, ते माई बन गए रे? नहीं हो, तार भैया है ये ना बाटेन तो हम कहाँ से माई बन जाबे? तो डॉक्टर वो झूठ बोले सरवा, डॉक्टर वो झूठ बोले। होई सके झगड़ा लगवावत होई तो? झगड़ा इनकर कौनो भरोसा ना, हमारो भरोसा टूटत बा जान ले। इतना दिन नैहरे में रही, नाक कटाऊ का तू? ए भौजी, ए, का करी बताओ जल्दी। का करबे, का करे, बाप के बोला भेजे कहीं से। एका तो बड़ा हम सोने के समझे रे, माटी को जाए ताल वो तो निकली। मैं सोचा था, एकरे बाप के लगे हम फोन लगा। सोचे का रे, तहीं तो चाटत बहावत आ सब। फिर अब बोल, अब अंडा ही बंड बोलत क्या? लुपुर चुपुर लगत रहबे, वही बेर गया ओकरे नैहरे से उठाई लइया, तोरे चैन नहीं पड़त रहन। हम तो बनाए के पिलौते ना रे तोका थरिया भर ने। इहे नाक कटवावे यान, बोलाओ करे बाप का। हेलो, हाँ बुढ़ऊ पा लागी, हला, हला, भौजी, भौजी बतलाए मारे, भौजी। हाँ, ले, ले, लाइन पा ले। हेलो, का सो, अपने बिटिया की है चिड़िया चरित्र सिखाए, हाँ? नैहरे आए के हियाँ गुल खिलाऊ, आ जाए ससुरे अपन ढीढ़ा पूटा फोड़ दिहू, कि जा कह दही हमारे भतारे का है। अरे भवा का बाटे कोरावत में तोहका नाई पता बाटे, नाना बन गया है। लइ जाए अपन बिटिया हियाँ से, हम ना रखब ओखब। आ यही हमरे तब पूछब रखी कि ना रखी, पता नहीं उनकर है गाँव देश के है। अरे कौनो रिश्ता नाता नहीं, खत्म। नाक जब ना रहि जाए तो कौन रिश्ता नाता, ना कहीं कटिया हमार भैया। रखा फोन, अब ना करा दोबारा, सबेरे नन भेजत ही हम। लग जाता है भाभी हियन से हटावे। बड़ा सिखाए यहाँ बतावा। अबे तैनात है कि हाँ हमारे दमाद है कि तो आज देखा।